अरे है केउ अंदर? अरे केउ भइया, नटई चीरे है एतना तेज तेज, हमरे दुआरे पर चिल्लात बाटे। दुपहरिया में सोवे नाहीं दिया था तोहरे लोग, और हमरे घरे ना आवा करो, जब मर्द ना रहा हमरे घरे तो लौट के चला जाओ, हमरे घरे दोबारा देखाए ना परो। अबकी देखाए परो ना तो कौनो केस में तुहें फंसाई दियब हम। का कही थे दादा, ई हमरे ऊपर गरमान ही। अबहीं तू हमें अखिया फाड़ फाड़ देखत है, ये देख लो फरुआ धरा है ना, यही से हम तोहार गटइया काट देब, नहीं चला जाओ लौट के। अरे दादा, हम नाऊ होई, नौता बाटे आए ना बपई। अरे भइया, हम नाई जान पाएन, हमरे गाँव में लुक्खा बहुत है, यही नाते हम सोचेन कौनो लुक्खा हुए। गलती ना माने भइया। अरे तोहरे मामा के नौता परा है। अच्छा ठीक है भइया, कौनो दिक्कत ना है, अब हमरे वो आई है तो उन्हें हम दिखाई देब, हैं? ठीक है, जाओ, तू तो हमार जियरे डेरवाई दियो, हम नौतौनियो ना लेब तोहरे खिया।